लगाओ यार, सेठ के लगा फोनवा, तब ने कहीं ना आवे। लगाई थन। हाँ, हेलो सेठ, कहाँ हो? है तो गड़ाव लगा खड़ा रहन। हाँ, तब आओ जल्दी। हाँ, आओ जल्दी, तो हम भाग भाग जाबे। अरे यार, भाग्यो ना यार, आई थन, आई थन। अरे सेठ कहाँ रह गया है ना, आधा घंटा हो गया। सेठ आवत होइहैं, थोड़े देर में पहुँच जइहैं। अच्छा। यस, जैसा कि का हाल है सेठ? ठीक है। का हाल है सेठ? हाँ, हमें यार आधा घंटा से ही बैठा है। बा तोरे ही रहे यार, हम वैसे ही 1 घंटा से हेरी थन तोरे का। हमरे 1 घंटा से ही बैठा तो ही मछरी उछरी मारे के चाहे हमरे गड़ावा हुआ है। मन दुराई ही नहीं जाई मारा। बा यार, तोहन का का बताई, मन शार्क डॉल्फिन। ऐसी रहो ना, हीच ली तो हम ना जाने। ऐसे खड़ा रहो आराम से। अरे जो काम के बात करो यार। वो रात में देखात हिन, दिन में देखाइए ना। अरे कमो के बात करो। तो अतवार के चले के कमो का बात करी? अतवार के चले कहो। दोनों जन के एसी टिकट निकलवा है। चले के? ओए बम्बई। इन्हें नहीं बताया है? नहीं यार, मिलबे ना करे, अभी कवन काम करे? पे हुआ रहा हाँ, वही पीओपी है। न्यूज चैनलों देखे के चाहिए। हाँ। मुंबई के बहुत बड़ा ठेकेदार आदमी है। बताइबे ना केहने है। अरे का करत रहे यार? मिले हैं यार। अब तू पहुँच गयो। अब भाई मेरा तब ठेकेदार आ गया, बताइए खर्चा पानी है ना, दे देते तो ठिकाए जा। तो दे दो 5000। बा, उतना हमरे हइये ना है, इतना रुपया मांग लियो। 5000 दे देते हो। तो चलो वही मुंबई में दिया बना। नहीं, यहीं दे दिया, काम है। खर्चा उर्चा दे देते हो। तो भैया, ये हमें 3000 रुपया है, ले लियो। चलो, मार दियो फोन पे रुपया। यार, सेठ रुपया बा। लाओ, मारी थन स्कैनर वाली। लियो। पहुँच गए, देखो, आवा। ये का 5 रुपया कम है हमने? तो यार, उतना आस्किया खाए के ना रखी। उतने यार, आवे करा। अरे, आस्किया खाए के वो तो मैं देंगे, बंटवारा कैसे होई? कैसे होई? 5 रुपया कम पड़ जाएंगे। तो ले लियो यार, मुंबई में हमसे। यार, ये ना मजा मुंबई में ले लिया जाए। चलो, तो 5 रुपया कम ले लियो हो। तो ही ले लियो, हम काहे ले लिए? अच्छा, चलो, हम ही ले लिया भाई, चलो। ना होई, ट्रेनों में मांग लियो केहू से 5 रुपया ना। अरे, मांगे हमार नमो बताए दियो यार। अच्छा, देखा जाए। मांगे ना, चलो, बम्बई में एडजस्ट कर लिया जाए हो। चलो, ठीक। तब चली तनो। हाँ, चलो, चलो। तब चली तन, देखियो यार, केहू दूसरे के साथ ना चला जाए। नहीं, पैसा, हमें भरोसा, तोरे ही ऊपर भरोसा करें। हाँ, हाँ। हाँ, ठीक है, फिर जा। ए, ना, भरोसा ना है हमें। अच्छा, ठीक है। देखो यार, पैसा ना ले लो, उतने रुपया रहा हमरे। जान के ठेकेदार हम ही हुई। भाई, ध्यान में रखियो, इन्हें जाए ना दियो। और केहू मिली तो हम ही बता दो, फोन कर दिया ना, ये नंबर तो हो फोन वाला। हाँ। तब चलिए सर, और केहू? कहाँ है यार, उनके घरा वाले ही गन्नवे में तो बताई ना। तो भैया, साँड़ वाड़ पूरा चरे लिए थे, का करा जाए भैया, और का करा जाए अब? ई का होई, तू गन्ना का करत हो? गन्ना उन्ना भैया रखाव रहे हैं, देखत हो। गन्ना बोए हो? हाँ, गन्ना बोए हैं। तब तो रतिया भर ही रखावे पड़त है। हाँ, रतिया भर नींद नाहीं लागत है हमसे। तो ई तो कुल चारा वारा है, कौन में रखा है? अरे, का की सड़वई पूरा चर लिए थे। कहाँ तक के है तार खेतवा? वहाँ, वहाँ तक का है, जहाँ तू लोग हथवा जाते हैं वहाँ। ये यहीं तक के है? हाँ, वहाँ, वहाँ तक के। अच्छा, वो कुल छोड़ो। एक ठो लड़का है रे, असल में हम ठेकेदार तो हो गए ना। हाँ, हाँ। तो कौनो है तोरे गाँव में लड़का उड़का? लड़के बहुत है। बहुत ना चाहिए। चार पाँच ठो चाहिए। अरे, बहुत लड़के मिल जाएंगे। निर्मला मिस्त्री है भैया, चलो दिखाए लाई भले। बढ़िया काम वाम करत है? हाँ, नंबर एक काम है, नाक बात हुआ। कहाँ? हाँ। तब तो ना कह पाओ। ना कह लेते हैं भैया, चलो चाहे दिखाए लाई। मतलब कहूँ गए हुए कब्बो शहर वहर? शहर वहर गए हैं। गाँव के मिस्त्री ना चाहिए। हाँ। शहर वाला चाहिए। हाँ, वो शहर के बढ़िया काम करत है। तो एक ही मिला थोड़ी ना चाहिए। अरे तू पहले एक आध मिला के ले जाओ तो फिर से भेजा जाए। भेज दिए हो? हाँ, ठीक। और तुमका एडवांस में पैसा देब अब्बे। तो कितना मिली? ले लियो 2000 दारू वारू के। अरे, अब कम से कम 5000 दिया जाए। बा, 5000, और सारे तीन मिला रहे ना वही? हाँ। तीन ना, दुई मिला रहे। हाँ। उन्हें कुल का 3000 दे देना, हमें डर लागे, सारे कुल खाए पी ना। कुल ना खाइए यहाँ। दोस्त हुए हमार कुल। हमें तो लागत है खाए पी ली है। ना ही दोस्त हुए, हम फोनवा लगा के बताई देबे कि भैया खाए वाए ना पैसा। आराम से चला तब चलो, लड़कों को दिखाओ। चलो। कहाँ घमो में मारे डाले तू? गन्ना उन्ना में कहाँ लाए यार? अरे, गन्ना उन्ना में बतुआ थे, लुकाए कल, लुकाए। दोनों मारे वाले। तब तो सार उहाँ जाए ऐसे बतुआई यार, तो हमार कमवा कौन मेर करी? तू कह अरे, रहा चलो पूछा जात है, काम वाम करी तो जाई या ना जाई तो ओका भगाई दे जाई, का करे जाई? ये गन्ना उन्ना में दौड़ा है, ये खरती। अरे, वो गन्ना में बतुआता है अपने मलवा से। तब उहू ना बतुआए लागे जहाँ यार, भगावे परे वहीं से। तुम ही मारा करे ओका, भगाई दो रूम के बहरवा। बॉडी वॉडी तो नहीं बनाए सार? नहीं, बॉडी वॉडी नहीं बनाया है। ओका एक लात मरबू, तुरंत घुसमड़ जाई। दारू वारू पियत है? हाँ, दारू गांजा कुल पियत है भैया। तब तो हमें फंसाए दियो। नशेड़ी बहुत है वो। हमें फंसाए दियो भैया। नहीं, फंसाए ना है। चलो, चलो। तब देखा जाते कहाँ पर आए था। हेलो, हाँ जान, मिला अइबो कि ना अइबो? 3 दिन से टोपी पहिनाए। अरे, ई गन्ना में परा हन, हमरे घर वाले हेरत होइहैं, कहूँ पाए गए तो मारी डरिहैं हमें। हाँ, तो आज पक्का बताओ। अरे, तो जान ली ना आइबो, आज तो बहुत बुराई हुई है, ना जान। हाँ, तो संझक रात ई को कौन सा गन्नो में परा है हो? अरे, यहाँ मिस्त्री हुए भैया। ये करती हमें घमो गन्नो में दौड़ाए हो? हाँ भैया, यही खत्ती हम दौड़ाए। ए भैया, ए। का बा? हम सुने नहीं कि ये बतावत रहे। भीख मांगे आए हो? भीख ना भैया, मुंबई के बहुत बड़ा ठेकेदार आदमी हुए, पूरा मुंबई के पीओपी हम ही करवाई थन। अच्छा। तो उठबो कि कैसे बतुआत भैया? अरे तू ना जानो का। अच्छा बैठबो, बैठबो। बताओ। ये कुल का रखे हो, ठंडा हुआ? अरे ओका तू ना पियो ना, मात जाबो तो उठाई ले जाए। हो। हाँ बताओ। रुको जान, रखो 2 मिनट बाद फोन करी थे। यार, बित्ता भरे के जान जान करे हो। तो बताओ। तू तो जैसे पार्ले बिस्कुट। अच्छा बताओ ई। हाँ। हमें तो मुंबई चलबो। अरे बेईमानो, हम तोरे संगरी ना जाब। गन्नम नाय परा रहबो, आइबो तो एसी मा लेटबो। चले को तो बताओ। वही ना, तोही नलियो में लागत है परा रहे हो। बताओ, ये चलिए पूछो। चलबो हो, ठीक। अरे मिस्त्री। गोबरिया, अब्बे तू मार जाबो। काहे? आराम से बोलो, चले के कि ना बताओ। चलबो हो, मिस्त्री, बताओ। का कहत हो? चलबो बम्बई? अब कह दे का ज्यादा बोले ही ना, गंधाई कहाँ है? ए भैया, ई शीशिया बहाई दे यार, गंधात है। गंधात। ए, ये का ना बहायो? अब खत्म है भैया, बहाई दे। जिंदगी है। कवन जिंदगी है? अच्छा, हे भैया, जल्दी बात करो यार, ई गन्नन हम पैसवा का करे लिए और बम्बई जाए के? एसी में बैठे वाले चाहे। अरे, 6 महीना इनका काम किहन है और 1 रुपया नहीं दिए नहीं। इनके बेईमानो हुइयाँ हम जाबे? हमारे ये ना केहू रहा वही। तू ही रहे हो, बानर यस रहे हो। अरे भैया, हमारे पटीदार रहे। जैसा चुसा हुआ खटाई लागत है। हमारे पटीदार रहे यार, हम तो रहे यहाँ आए जब, साले नहीं के दिमाग ना खराब करो। ए भैया, बताओ यार, चलिए कि नहीं? चलबो ना यार। देखो भैया, हम बेईमानो यहाँ ना जाई पाई। ये का है भैया? ऐसा है, बहुत बड़ा बेईमान है, बहुत बड़ा बेईमान है। हम कहाँ भैया, हम आज आए हैं तोरे लगाई बेकरन है, हमें पटीदार रहे। अरे वहाँ उल्लू पुरवा पाए मिले रहे हो। वाह यार, हमार पटीदार रहे यार। अच्छा, हाँ। तब चलबो? तब चलो, और का, दे दो खर्चा पानी। लेकिन भैया, यही बता दी थन, अगर ऐसे ही वहाँ जब करिए तो यार, कौन मेरे काम करिए ये? तो इन्हें वही मारो। ऊ ना बतवाब हम। खाली यह पन्नी भर के दे दिया कि हो। हाँ। बस हम एक घंटा तो कही देबो ना। पूरा कमवा कही डाल। ला के गत्ता रख दिया कर। खाली हमें जल्दी जल्दी काम। असल में मुंबई पूरा पीपिया हम एक तो करवा। और कहूँ एक महीने में पैसा ना मिला, हाँ। तुरंत मुँह मा मूत दिया। अरे भैया, 15 दिन पर तार बैंकवा भर दिया बे हम। हाँ। एका जान लियो, बहुत बुराई होई जाई, पैसा ना मिली सही से तो। और बहुत काम रहा था यार कसम से। और तोर दोस्त वोस्त ना है? दोस्त हमारे वो है, नहीं कि हमारा ही मेयर है। तब ना ले जा। एक तो तू चेक कर ली तब बुला। अब मैं तो ना लगा तू काम करबो। ना, हम कमवा बहुत फास्ट करी थे। भैया, मतलब ओहू जाए तो ना ऐसे करिए। नहीं करिए ना, ई करी तो ही मारियो कर लो थाले। कौन का बात मारे? चुप रहा तू यार, हमरे बतुआई थन। पूछी पैसा वैसा ज्यादा तो ना ली है। अरे पूछो पगरवा कितना ली है? कै रुपया पगरवा लेबो भैया? ए, वो दे दे 1 लाख, ज्यादा नहीं मांगे। 1 लाख? हाँ, ज्यादा हो जाए भैया, इतना। ठेकेदार ना हूँ भैया तू। ना तो 1.5 लाख दे दो, 50,000 कम कर दो। नहीं भैया, इतना ज्यादा हो जाए। ए भैया, हम इन्हें बताए दी तनी है। अगर भैया यही मेर बतुआई है गन्ना उन्ना में, हमरे वहाँ जाए का है। तो भैया वहीं भगाई दिया। अब टिकटो के पैसा ना दिया, लात मार भगाई दिया अपने रूम से। देखो भैया, टिकट ना निकलबो। हाँ। तो हम पल्ला बन के का फांसी वासी लगाई ले, तू ही के लागी, तू ही ले जात हम। हाँ भैया, नहीं। अरे ले जाओ, पी दारू। नहीं भैया। बहरवा बहाय झुरू ना हो, बैठो, हम कमवा बहुत तेज करी। नहीं भैया। नहीं बैठबो। अरे भैया, हम इतना बड़ा ठेकेदार, ई गन्ना उन्ना में लाए कि अरे रुकबो यार तू। हाँ तो बताओ तू कितना देबो पगारवा? भैया हम 500 रुपया दे पाए तुमका। महीना का? अब मिस्त्री होबो तब। महीना का 500? नहीं। हाँ। 2 दिन का। 2 दिन का? हाँ। ई ना। हाँ। दिन का 1000 रुपया देबो तो चलब। चलो भैया, चलो। अरे ना, अच्छा बैठो, तू बता। चलो। अरे तू चलो, बताओ, बताओ। चलो भैया, ना ले जाए पाए। ई का भैया, पैसा वाली हो रहा, चलो यार। हम ना जाबे। अरे भैया, छोड़ो, तू चुप रहो। अब चलो, जौन तू मिला है, उन्हें बहुत ईमानदार आदमी है। भाग बाहर से, भाग, हम बतुआ चलो हमरे भैया। इस सारे दिन पता ना कौन नशेड़ी बहुत है, गन्ना उन्ना में लियाटा रहता है, कहीं पर साला बहुत दारू पीता है। चलो। देखते हैं, बहुत दारू साला पीता है। बोलो। बे सेठवा उत्ते हुए यार, जो हमें सथवा रहा भाग गए। वो हमें मारे ना लगे, पैसा वसूले लगे, हमरे भेजबो करिस रहा। बे यार, बहुत दुख से फंसा दी। गोबरा सार तो हमें फंसाए दीस। लइके केहू गन्ना उन्ना में सार लियटा रहा, दिना भर गन्नो में लियटा रही तो वहाँ जाके कमवा कौन करी हमार? दारू वारू पियत रहा, अभी छोटे करने दारू वारू पियत है, और मिस्त्री का बतावत है सब। चली थे नहीं, दोनों मिला मस्त रहे। जौने में पैसा भेजे न उ ना, लेकिन जौन बगलिया रहा, वो एक नंबर काम करत रहा। ऊपर में बहुत भरोसा, वो वहाँ तो कह देना भरोसा ना है, लेकिन बहुत भरोसा है, जाई ना है। ई सार तो हमें हिसाब से चलो जाई। तहार दोसवा कहाँ गए हो? भैया, एक बात बताई यार। हाँ, बताओ तो। मुँह तो गए का? नहीं, भाग गया। भाग गए? हाँ। हम तोरे मुँह में मूत देबे, 3000 रुपया दिया रहे हैं। अरे यार, अब का करी, भाग गए तब। का करो? लाओ, 15 से लाओ, अपना बैठो पीछे। बे, वो का दे दिहन ना यार, ये का दे दे रहा? वही का। तो वो है कहाँ सार? पता न, को भाग गए, ओकर मेहररुआ भाग गई कहूँ। तो वही सार कहाँ भाग गए? पता ना, एक तो कहते जैसे अपने मेहरारू घेरे में भाग गए। तो 15 से ले लिए चाही, तब जाए दे चाही। नहीं, हाँ, कस के भाग तो गए। भैया, हम नहीं आई, हम तुमसे लेबे। तो देखा जाए, चलो। चलो, ये मुंबई में दे दियो ना। चलो। रोआ ना भैया, देख पड़ी। ना रोई थे यार। चलो भाई, देखा तू ना भाग जाओ ना, मारिन डारब हम। ना, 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 ना। अब चलो भाई। गाँव में रही थे यार तू। गाँव में तो वो सार रहत रहा। लेकिन भाग गए, का करते? तू ही भगाए हो हमें हिसाब से। नहीं यार, अब ऐसे हमें भगाए रहता तो साथे में होते। बैठो तू। चलो बैठे थे और का। और देखे ट्रेनों में कि कहूँ अंते ना उतर गया। नहीं यार, ट्रेनों में कितना उतर गया? भैया, कौनो दूसरे ठेकेदार के लगे जाबो तो मुँह में मूत दिया। नहीं, अरे वही शहर में तू तो रहबो। तो हम हेरे जाब तुमका? इतना बड़ा तू आदमी हो। अगर कहूँ ट्रेने में कि उतरे हो, हम जान पाएम, मुँह तुमका मार डारब। हूँ हूँ ना करो, चली तो है। बस वस मत चलो, छोड़ दी, का लेके चली इतना दूर? नहीं, अब मोटरसाइकिल ले चलो, हवा लागी। हवा में बस में ना हवा लागी? भाई, मैं उल्टी झटके उसके सोई सब। चलो, क्यों लिफ्ट उफ्ट मांग लियो यार? नहीं यार, लेके चलो अपने ये राइडर तो। चलो तब।